ये चिट्ठी है, रोवत हो? हाँ। नानी मर गई? हाँ। अच्छा, देखत है, बतावत है। इनमें तो लिखा हो, तोहार नानी एकदम ठीक होइ गई ही, बेराम रही, तो हंसत खात ही। या देख, एकदम बढ़िया अस्पताल लौट के आइन, खूब बढ़िया में खात होत ही, लिखा बा। चाची रे चाचा रे, लाल टमाटर खइया रे, चाची बोली चुप। हिल गए, हिल गए, फिर से, फिर से, फिर से। चाची रे चाचा रे, लाल टमाटर खइया रे, चाची बोली चुप। हिल गए, हिल गए, हिल गए। ए बच्चों, चलो स्कूल, चलो, चलो कॉपी लेकर आओ, चलो स्कूल सब। स्कूल टाइम हो गया, अभी खेल रहे हो सब। हे गुरुजी, हउ लड़की भाग गई। कौन? हउ लड़की जौन मन की खेलत है। ये कॉपी धर लाओ, उसको जाओ पकड़ लाओ, जाओ पकड़ लाओ, भागने न पाए, लाओ। भाग रही हैं सब, स्कूल जा रहे हैं, भाग रही हैं, अब तक खेल रही थी। लाओ पकड़ के। हम स्कूल ना जाब। स्कूल जाना चाहिए, स्कूल जाओगी, पढ़ोगी। अरे, अरे, ये दांते काट भग गई। ये तो पढ़ेगी नहीं लग रहा है। ये जाने दो, ये गोबर काढ़े, पढ़ेगी नहीं ने। हाँ, जाने छोड़ो, दो, चलो। चलो हम लोग चलते हैं, इसको जाने दो, नहीं पढ़ेगी यूँ। चलो, चलो स्कूल जल्दी जल्दी। पैदल लिया चलते का सुनावत चला। का सुनाई, गाना? हाँ, गाना। ठीक है, दो लाइन सुना रहे हैं, तब फिर चला जाएगा ना। हाँ, चलो। पढ़ोगे लिखोगे बनोगे महान, पढ़ाई लिखाई से बढ़ता है ज्ञान। बस, बस गुरुजी, बस। बस? तोहार गाना बहुत अच्छा रहा। अब चला, स्कूल के लिए लेट हो जाए। चला, चला, सब स्कूल चल जाए। ए मलकिन, हियाँ आवा। बोला, का हुआ है? बिटिया गई स्कूले? स्कूले गुरुजी आए रहे ना आने बदे, लड़कियन में खेलत रहीन, उनका पकड़ के लिया जात रहे, लड़के के दांते काट लीन, भाग गईन घरे में। पढ़े ना आई गई हो? ना आई गईन। तोहईं अनपढ़ केहे बाटू, हम मार पीट के सोझ ना कइ पाबू उनका। तू तो रहत घर, कहाँ मार तू सोझ कइ दीने हाँ। तो हम बिटी के ऊपर हाथ उठाओ, तू महतारी, तोहार जिम्मेदारी बनत ना हाथ उठावे के। हाँ, अपनो पढ़ाई नहीं पाई, घर पर बैठे रही, दिन में जाई घूमई टहरई, ना कहीं कि घर पर रच बिटिया के साथे बैठ पढ़ाई लिखाई देई। तो जब हम पढ़े रहबे तब पढ़ाई देबे। जैसे तू अनपढ़ वैसे बिटियो अनपढ़। अरे तो हम ना पढ़े लिखे रहे, हम सोचे लड़के बच्चा पढ़ाई देबे, हम जब नहीं कामे आई हैं, पढ़ लिख लेई हैं। हाँ, तो ऐसे तो कामे आई। तू नहीं पढ़ा सकतू, तू का करत हो, लड़ी ढकेलत हो? लड़ी ढकेले, जौन घर के पूरा कमो छोड़े रहत है, छेड़ डठ राखे या भैंस राखे या खेते गोरू बछरू, खाना पीना बनाऊ, माजब सहिते तू करत है कि हम करी थे? बुलाओ का, कहाँ बा, बुलावा। हे बिट्टी, हियाँ आउ। आउ तू ना। बाबूजी पा लागी, माई पा लागी। हे, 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 हम सब विदेश से आवत है, पा लागी करत हू, है? हाँ। किस स्कूल ना गयो? हम स्कूले गए रहे बाबू, आज जल्दी छुट्टी होइ गए। जल्दी छुट्टी होइ गई? गए नहीं होबे, लड़के कुल आए नहीं हन, बहकावत हू, है? उन्हने का तो खेला तो ही, हम तो पढ़ के आए गए स्कूले से। गई ना आए रही, लड़के ने हियाँ लिया के जात रहे, दांते काट ली, लपस घरे में घुस गई। नहीं बाबू, उन्हने हमें मारत रहे, नहीं खातिर काट ले रहे दांते। दतवा ता तोरू देबे हम, ज्यादा दांत बाढ़ गयो दांत। हल्ला पकड़ा पैसा, जा एक बट्टी साबुन ले आवा नहाई वाला। हाँ, दा। हाँ, जा जल्दी आऊ। हाँ। ए बिना तेज ही हू है, पढ़ाई लिखाई में ना तेज ही नहीं। ये कुल करावा, पढ़ावा लिखावा जिन बिटिया के। चला ठीक बा, जा अंदर जा, गर्मी बहुत लागत है। कूलर नहीं ले। दहे रहन तोहार बाप कूलर, दे दे होते ससुर दहेज में, कूलर ले जाई हो। ये सुहानी, सुहानी पहले पढ़ेंगी। चलो पढ़ो, जिसने सूरज चांद बनाया, जिसने सूरज चांद बनाया, जिसने तारों को चमकाया, जिसने तारों को चमकाया। गुरुजी, हमका भूख लाग बा। भूख लाग बा? और का? तू पढ़ा, उनका भूख रहा दे, उनका भूख है को। जिसने फूलों को महकाया, जिसने फूलों को महकाया। ये देखो, पढ़ रही है, तुमको भूख लगी, इतनी बड़ी हो गई। हाँ, भूख लगी है। 5 किलो खाए के भूखा नहीं हूँ। हाँ, भूखा नहीं। ये देखा, नान बा, तबो पढ़त बा। चला, चाट चाउमीन खिलाए दे गुरुजी। अब है, खाऊ चाट, स्कूल में चाट चाउमीन खाइयत है, जौन खाना बने दोपहरे मिले, वही खाऊ। ठीक बा। ठीक बा, पढ़त रहीन त लप्पे बिचवा में लुकलुकाई दिहिन। या फिर पढ़ बेटी, जिसने चिड़ियों को चहकाया। जिसने चिड़ियों को चहकाया। बस, मजे के पढ़ लो, देखा कितना अच्छी हिन पढ़ाई। हमका पढ़ाई दे। तोका पढ़ाई दे? हाँ। अच्छा बताओ, ये क्या छपा है? ये बैगन, बैगन। बैगन? हाँ। अच्छा, बैगन पास। ये क्या छपा है? बैगन। ये भी बैगन है। खाते समय सब पहचानती हो, पूड़ी है कि सब्जी के रसेदार है। ये गाजर, इसको नहीं पहचान पा रही हो। नहीं, ये भी बैगन है। आलू है, टमाटर को आलू बता रही हो। चलो, तुम तेज नहीं हो पढ़ने में। इधर आओ, तुम्हें पढ़ा दें थोड़ा सा। हाँ, बोलो, ट्विंकल ट्विंकल। ये गूंग है क्या? हाँ सर जी, ये गूंग है। बोलती नहीं, लग रहा है डर रही ना। चलो, आज छुट्टी कर देते हैं, काम दे दें थोड़ा सा। सब लोग जो अभी पढ़ाए थे चिड़िया रानी वाला, उसको याद करके आएं। घंटी लग गई। हाँ। ठीक है ना? चलो, चला जाए घर, कल फिर आएंगे समय से। चलो सब। चलो। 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 चलो, सब घर चलते हैं। बाबू, ला साबुन। साबुन लाए देहू? हाँ। और जौन पैसा बचल हवा? 1 रुपया देहे रहन, एक नोट, 1 ही रुपया रही, तोहार 9 रुपया के फायदा हो गया, 1 रुपया के साबुन लाए हा। अरे पगलेट, यहू है, 10 रुपये के साबुन आए, तोहका 100 रुपया हम दे रहे, 90 रुपये वापस चाही। 1 रुपया दे रहा, झूठ जिन बोला। 1 रुपये पगलो चिल्लर होत है, नोट रहा ना बड़ा के 100 वाला। अरे बाबू, हम ना जानती। पढ़ाई लिखाई जिन जा, गंवाई के आइ गो 90 रुपये तो। हम का करे, तू 1 रुपये दे रहे, हम 1 रुपये के साबुन लेके आए, 9 रुपये तोहार फायदा होइ गई। देखा? कौन फायदा होइ गया पागलो? फायदा होइ गया हो? अनपढ़ कतौ के। देखा, इनका 100 रुपये दे रहे, साबुन लाइन 10 वाला और 90 ठो ही दुकानी छोड़ आई यही नहीं। एक नाते कहा था पढ़ावा लिखावा। पढ़त भेजत ही जात ही ने। हे माई, पा लागी। पा लागी, ये केहू घरे में ए माई पा लागी सबसे। हमें 1 रुपया दे रहन बाबू, हम एक ही साबुन लाए, एक ही दे रहन, एक नोट दे रहन, एक ही साबुन लाए। हाँ, घरौ लुटवाई देही। अरे पगलेट, एक नोट होत हमहू जानत ही, 100 के नोट रहा उ। अरे जब कहत है 100 नोट देबा तब 100 ठो है ना। अरे अगर पढ़ाई लिखाई में तो तोहरे सहूर है ये नहीं बात है, बकवास करे कौन दुकान गए रहते हैं? हाँ, उहै ओथा वाले पे गए रहे। का नाम है, हम ना जानती। जवन हउ पिपरे के तरह बाटइ है? हाँ, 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 उहै पिपरे के तरह वाले पे। चला, हम जाते देखत बाटइ है। और सुन, अटैची में हमारे पैसे बाटे, एक जने आई है ना, उनका 500 दे दू, ठीक बाटइ है? हाँ। 1000 बा, लेकिन हम 500 दे तो हैं। ठीक बा। हाँ भैया, यही, हाँ, चला है, चल जे बाजारे। हाँ, ठीक बा। अब जाते हैं ना, कैसे मिल लेबे उनका। अरे, कुल दे दे पैसवा, तब का करबा? कैसे कुल दे देई है? 500 से ज्यादा जिन देहू ना। हाँ, ठीक बा। पाँच नोट देहू खाली बस। हाँ। और मु 10 नोट बाटइ है, 1000 बा। हाँ, हाँ। हाँ, चला। चला। आओ, चल जाए। हे लड़की, हे। के है? कहाँ दिने में सोवत हू? दिने में सोवत हूँ। हमें नींद लग गई रही सोए के। तू अन्हर ओन्हर है का? अन्हर दिखा दे तो का? देखा ना, घाम में निकला तो पहने चश्मा। हम तो बैठी है बहरवे, हमरे घाम नाहीं लगता। अच्छा, अच्छा, ठीक है। अपन तोर बाबू कहाँ गए? हमार बाबू गए बाजार। हमें कह रहे 500 रुपये दे, ठीक है, जा लेके आओ दे। अच्छा, तू ही ना 500 रुपये ले आले? हाँ। हमें लागत तू आन्हर है। आन्हर नाहीं, कहा था, जा लेके आओ। अच्छा, हाँ। क्या बात है? ले आओ। पता न कौन लड़की यहीं। ले आओ जल्दी। 500 केतना होत है, हम पढ़ी नाहीं पावती, बाबू कहन है। अब चलत ही जेतना है ओतना ही दे देबै, हमरे गिनई नाहीं आवत, पढ़े होती तब आउ। चलत ही वैसे दे देबै। अन काव करे ले आग नहीं पैसा अभी तक। ये बैठे रहा दिने भरन। हे, हे, अनहरऊ, ए पे कैसे आके बैठ गया? हाथे गोड़े से आके बैठे, और कैसे बैठे? उठे, उठे पहले। आए बैठी रह दे तू ना आए। नहीं उठे। ला उठ जाता है। बैठे। लाई पैसवा? हाँ, लाई यही। चल ठीक है, गिने उने है कि नहीं आए? गिने तही। लाओ, हम गिन लेता है फिर से ना। हाँ, गिन ले, देखा बराबर बा। चुप रहा, अब गलत हो जाए। केस पागली, हम 500 रुपये मांग रहे, 1000 केस देता है। बिट्टी जानता है? हाँ। सही बा एकदम। एकदम सही बा? हाँ। लेकिन हमारे बाबू कह रहे ना, 2000 बाटे, 3500 रुपये दे देहू। हाँ, ठीक है, 500 रुपये बा, ये जानता है? हाँ, ठीक है। हाँ, बताए दे, लेके गए ना। हाँ। हाँ, जाई तब हम? हाँ, जाता ना, के का लखा था। हाँ, हो जी, आज रुक जाती ही। नहीं जा। जात ही। अब पता न केतना रुपये देहे, बाबू के पता न चले। हम कह देबू यहाँ अटैची में रखे, 500 देहे है, हमरे गिने आवत है। जाते ही घरे में। बिटिया, ए बिटिया, आवत आओ। का हुआ है बाबू? हल्ला झोला पकड़ा। और अच्छा, वो मनई आए रहे जो पैसो कह रहे दे के? हाँ बाबू, एकदम अच्छे से गिन के देहे है। के रुपये दिहू है? जितना कुल रहा उतना देहे है। जितना अटैची में रखे रहे कुल दे दिहू? हाँ, कहे 500 बा। अरे पगलेट, तोहका कहे गिन के 500 दे के, तू जवन है उसे दे दिहू, अनपढ़ कहता हूँ के? बाबू भुलाइ गए। माई पा लागी, बाबू पा लागी। भाई, जवन तमाचा मारब ना, सही हो जब हमेशा पलागी पलागी करत हो। का करी, आदत ये कढ़ैया खाए के ये पैलगी करत रहू दिन भर। ए कढ़ैया खा, सुबेरे से कुछ खाना ना दू। ऐसे छछनर से पैदा ही भई गए वो। करे हे, हे। वाला ना लायन। तो पैसवा तो पूरा लुटाए दिही, पूरा 1000 रुपया रहत होगा, 500 दे के पूरा दे दू, और पढ़े लिखे जाबू ना, गिनहइये न पाबू। अरे बाबू, हम गिन नाहीं पावत रहे, दई दे है। एकदम घर लुटाए देबू तू। बिहान से पढ़े चली जाओ ना, झोटकी उचार के मारब। हम ना, गुरुजी हमें मारत हन बहुत। जब आए ना तो मारही ने। ले जान के अंदर मारा, हम जात ही है खेते में, ठीक बा? हाँ, जा। और खेते में तोहू चली जाओ। अगले बिटिया पैदा की ना, अब सहूर ना है। चली चला ना, अब झोटकी उचार के मारब। और खेते में चली आओ तू। हाँ, आवत है। अरे केहू बाटे? अरे केहू बाटे, सुनात ना का? का हुआ है, क्या सकड़ाता है? अरे चिट्ठी आई बाटे। अरे कितना चिट्ठी? देखी, लागत हमार नानी बीमार रहीन, मर गईन का? भाई पढ़ के दिखावा। अरे पढ़े हो हम कुल करी, जा बतावत हो। लागत हमार नानी मर गईन। अरे मेरे नानी। अरे बिट्टी रोउ जिन। मेरे नानी मर गई। अरे रोवा जिन। नानी। पढ़े हो हम पढ़ ले, खुदे पढ़ नहीं पावत है। अरे मेरी नानी। बिट्टी चुप मार ले, चुप मार ले बिट्टी। ई कुल होत है। ए बिट्टी, का भा? ए। नानी मर गई। अरे मोरे माई। अरे मोरे ए, चुप रह, का होई? हमार नानी मर पहले चुप, चुप। काहे रोवत हो? इनका देख हम रोवत हई। इनका देख के? काहे रोवत है? इनका देख के हम रोवत हई। भाई, काहे रोवत है लड़की? इनका देख के। इनका देख के? का बा, काहे रोवत है बिट्टी? ये चिट्ठी आई रोवत हो? हाँ। नानी मर गई? हाँ। अच्छा, देखत है, बतावत है। इनमें तो लिखे हो, तोहार नानी एकदम ठीक होइ गई, बेराम रही, तो हंसत खात ही। या देख, एकदम बढ़िया अस्पताल लौट के आइन, खूब बढ़िया में खात होत ही, लिखे बा। काहे रोवत रहू तो? तब काहे रोवत रहू? सही में गुरुजी लिखे बा? हाँ, लिखे भैया, देखा, एकदम साफे लिखे हो तो ठीक होइ गई। एका पगली कहित पढ़ी लिखी लेवा कर। ना त नास बदे रोवत ही, खेते तक सुनात बाटे। मने का झटकी उचार मारी पड़ पड़। अब हियाँ से पढ़े जाओ। इनका हम खेदवा देब, जरिए चली जाई। रहे, स्कूल ले जात रहे, एक लड़के के दांते काट घरे में भाग के पड़े होती, रात काहे रोती सब। हम सोची पूरे मर गई, हम रोवे लगे तो फालतू के ही आंसू गिरे आई। तोहू पढ़े ना तो का होए, हमसे ना पढ़े, ये तभी कुल करता ही है। घरे का तू लड़की को कहे चाहिए, वो देख हमहू रोवे लगे हियाँ आइके। तो कोहड़ा इस बाटा तू पढ़े लिखे ना पाया? पढ़े हो थे हम कुल करीत? हाँ, बता, बताओ। बताई दे होता। हम पढ़े ना, हमरे पास ना खोपड़ बैठे है, ना पढ़ी पाए। पागल हो गला है क्या? पागल है ये है, काहे? उसमें कहत रहे स्कूल चला ना, पढ़े हो तू, तो काहे के रो तू? अब सबको रोवाए देहु, नानी मर गई, नानी तोहार कितना ठीक होइ गई, बेराम रही। पागल। इनका हमेशा के लिए गुरुजी लिए चले जा बस, बताओ। पढ़े ना जाए। ना, अब चलो तोहका पढ़ाई है। हाँ, ना पढ़बू तो ऐसे कुल उल्टा पुल्टा काम करबू। हाँ, चलो। ये कल गया, जल्दी गया, जा, जा। नहीं चल। अच्छा, हाँ, चली। भाग जा तू। आज पता है जी।